हाँ, ये सार पढ़त है रे सार, कोई पढ़ लिख के, यहाँ ये सार डीएम बना है, पढ़त है। का तो जो तू है? हाँ, पा। अब चलो भाई, बेच दे लागे। हाँ। और तुम्हारे इलाहाबाद हम नाम लिखवाई। ला, मैं कुछ पढ़ लेता हूँ, कल मेरा एग्जाम है। वहाँ पे तो पढ़ने का टाइम मिलता नहीं था, सारा दिन दोस्तों के साथ पार्टी होती थी, बियर पार्टी। पूरा पैसा भी बर्बाद कर दिया पापा का। अब थोड़ा पढ़ लेता हूँ, पास तो हो ही जाऊँगा मैं, कौन रोक सकता है मुझे पास होने से? हिंदी में फाड़ दूंगा फाड़, और इंग्लिश में लीप दूंगा लीप। अरे बेटवा, ई का कहा तो लीप देबे? ई का हो? अरे पापा, तुम समझे नहीं। हाँ। ये इंग्लिश में राइटिंग की बात कर रहा हूँ। अरे बेटवा, हम जानी तू लीपे के बात करत हो। ठीक, ठीक, तू बढ़िया से पढ़ो, हम थोड़े घूम के आई थे बहिरे से। जाओ, जाओ। जाई खेतो देख ले, जाई थे। क्या पढ़े अब, ये सब तो याद हो गया, अब क्या करें, पापा भी चले गए, अब इसको रखो। लाओ थोड़ा रील ऊल देख ले, बसंती का नाच वाच भी देख ले। अब तो मेरा डाटा ही पूरा बचा है, लाओ थोड़ा रील ही देख लेता हूँ, नहीं तो अंबानी भी अमीर हो जाएगा। वाह, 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 क्या गाना है ये, क्या बात, क्या बात है। मजा आ गया, मजा आ गया, मजा आ गया। वो वाली फीलिंग कहाँ गई? आज तो मजा आ गया ये गाना सुन के, क्या गाना है, वाह भाभी वाह। 5 बीघा गन्ना बेच के ये सारा पैसा लड़का के अकाउंट में लगाई दिहन है। और आज पढ़ लिख के आवा है और पढ़े मन बहुत लागत है। लड़का हमार आज घर अब आजू पढ़त है। और हमार लड़का गांव भरे में सबसे ज्यादा नंबर लेके आई भैया, टॉप करी टॉप। और मुछिया हमार तो ऊपर कर दी। चली तो देखी तो भैया। अरे रामचंद्र भैया तो वहाँ बैठा है, चलो देखी मिले। काल गाँव नाच रहा, बहुत मजा आवा, ऑर्केस्ट्रा रहे, यही में नाच हम कब्बो अपने जीवन में नाहीं देखा। बड़ा नीक नाच रहा, बड़ा मजा आवा काल। अरे भैया, का हाल? बढ़िया है, कहाँ दौड़ा दोपहरिया में? अरे हमहू ऐसे कहन जाई, देखो क्या है, अब करी दोपहरिया में तो हियाँ का करत हो? दहल्ला रखाए थे बाबा, यही बनवाए है ना, जगह तो गोहो भर खाया जात है वहाँ। ई तो बात सही कहो, पर तोरे लड़कवा का बा, सेंटर वेंटर कहाँ गवा? अरे अब तुहूँ पढ़ाई लिखाई बात तुहूँ पेल देउ, वह लाठी मारे तो पीठ टूटी जाई साहब। अरे काहे इतना रिसियान हो? 70,000 रुपये भैंस लाने होगा, हम लौंडा कब ने बताया नहीं होगा, खवाओ भैंसी कहीं। वह लड़का हमार पढ़ के आवा है लखनऊ यूनिवर्सिटी से नी। हाँ, जानी देखो, घरो पढ़ाई करत है। हाँ, जानी तो बहुत तो पढ़ावत है, यूनिवर्सिटी में पढ़ावत है वहाँ का। और का, गाँव भर में सबसे ज्यादा नंबर लेके आई। अरे जानी तो बहुत नंबर लेके हैं सार, पढ़े लिखे कुछ होते ना है, झूठे उनका साथ खेत पात बेचे पढ़ाए देते हैं। अरे अब वहीं पढ़ते है घरा। तहार बप्पा जौन बचा रहे, वहू बेच बाच के गन्ना उखड़ी सब लड़का के पढ़ाए में लगाए देतो। बैठो तो बताए, बैठ सारे, बैठ। अरे, आई, आई। हाँ, बताओ, बताओ। का बताए सार, ओकर नाजायज में है तो पढ़ाओ तो अपने लड़का के यहाँ। काहे? सार, जितना लगाए ना, उतना ज्यादा तू ले आई। ले ना आई सार, तुका बिलवाए दी, तहार बप्पा बचा रहे, वहू तू बेच बाच पढ़ाए देत हो का। बहुत पढ़ाओ तो जानी थे सार। खुटिया के लड़का इतना पढ़े रहा, बीएससी करे रहा, मने वा सार 20 ठो सुअर लेहे चरावत है। कहाँ? वा उधरिये चरावत रहे, देख। वो सार के बहुत सपना रहा अपने लड़का के पढ़ाई थे इलाहाबाद यूनिवर्सिटी में। वो सारा सुअर चरावत है, तू इतना पढ़ावत है, तहार लड़का तो सुअरियो चरावे लायक न रही। अरे हमार लड़का उनके घर ना है। हम जानी थे। पढ़े में बहुत तेज है, जाए चाहे पूछ ले उसे। बहुत तेज है, चश्मा टोपी लगा गाँव भर में खाली सारा गुंडई करत है, देखी थे संझा सुबह। कहिया देख लियो भैया? गल्ली मार, गल्ली गल्ली काटे रहत है। मने भाई कलिए संझवा का आवा है। संझवा का आवा है सार, जुल्फी उल्फी झाड़ के घूमर रहा देखे ने, संझवा का आवा है बताओ। ना लड़का मारे मेरे को ना है। जाई देखी भैया कौन का करत है लौंडा हमार, जाई देखी पढ़ते होई। तो लड़का पढ़त है, हमार लड़का को पढ़त मिल गया तो सार का जौन बहुआ लाठी मारे कि गोड़ हाथ टूट जाए इनके। हमहू जाए थे देखे। लड़का हमार पढ़ते मिली और जो हम पढ़ते ना मिली सार कहे तो पढ़े दे फिर से हो जाए मरे सार, साल भर आऊ। उन्हों सार के पढ़े जुनून चढ़ा, उनका मारिन डारा सार का बताया ना, भैंसी कहे खाओ, को पढ़ मिल गए तो उनका मारिन डारा सार। इन्हें सार का कहन पढ़ो लिखो ना, कोई पढ़ लिख के राजा होइगा है। 70,000 रुपये भैंस लेके आने दादा, वह कहे खवावत ना है, भैंस हमार झुरान जात हुई। यह ये सार पढ़त है रे सार, कोई पढ़ लिख के, यह ये सार डीएम बना है, पढ़त है। बाबूजी काहे मार दियो, कलिया हमारे पेपर में कहूँ फेल हो जाता हूँ। अरे सार, तुका पढ़े क्या कहा, पढ़ लिख के कोई राजा होइगा, फेल हो जाओ यहाँ। पहले भैंसी नाहीं देखा तो 70,000 रुपये के भैंस बांधे हैं, सार झुरान जाती हो, दुई पूरा झाड़ा धरा है, इनाई बाल गला का कोर वोर चलाई। अरे दादा। अबे खेते में गन्ना वहाँ साँड़ चरे देते ना कि गोबर ओबर छिटका रहे, सार तू पढ़ के डीएम बना था। पढ़ते तो रहेन, कल हमारे पेपर में बहुत दिक्कत है, मूड़ी बहुत प्रेशर है, बहुत प्रेशर, दिमाग वाग बहुत बुरा खराब है हमारा। पर सार चार सोटा मारब यही तान तान पर, तहार पढ़ाई लिखाई वाला सब भूत उतर जाए। वहाँ दुई पोरा गेड़ा धराई, नाय बाल के भैंसी के डाई सार। चल सार बाल, चल, चल। ये सार सब है यहाँ पढ़ लिख के राजा होगा, इन्हें सार बचे हैं। चल उठा इधर, चल, चल, चल। एक और सार की मारी भाई, अक्के लात मारे ना। उठा लेकर धर ऐसे धर। तो सार आज के बाद तुका पढ़त देख लेन तो वो लाठी मारे कि तू बेहोशे हो जाबे। बाबूजी लगाओ, अब हम ना पढ़ब, लगाओ, नहीं तो तू लगाओ। नहीं तो तू पढ़बो ना करे हो। बलवाए जाए तो सार हम खेत देखा, यहाँ कहूँ देखे न भैंस खड़ी रही। तो मारी डारा कहूँ किताब उताब लेके दोबारा बैठ के पढ़े तो। ठीक है, तब हम पढ़े बैठब ना। हाँ, तो पढ़बो ना करे तू। देखो, पढ़ेबो को तो सबसे गाँव में सबसे ज्यादा नंबर लेके आते हैं। अब एक तो नंबर ना आई। तू सार नंबर लायक है, वहाँ बीए बीएससी करे, छाड़ी चरावत है सार, वहाँ शोर लिहा हाँकत है। तो तू सार वहाँ बहुत बड़ा पढ़ैया बना। बताएं। खुटिया के लौंडवा देखे ने सुअर लिहा चरावत रहा, आओ बीए बीएससी करे है। हाँ। कुछ कहीं नहीं पर 20 सुअर लिहा चरावत रहा। और एक सुअर के 20,000 रुपया दाम है। 1 लाख रुपया होइगा। हैं? 1 लाख रुपया होइगा। हाँ, तो वैसे सोचो, दुकान छगड़ी ले चराओ, सुअर चराओ। छगड़ी हम चरेबे हैं। ले उतना बाल गाय खवाओ, वहाँ जाए देखे साहब 10 ठो साँड़ लपिया ना तो खेत में देते, वहाँ देखे कहूँ तू पढ़त मिल गयो, तो वो हवा लाठी मारे। ठीक है, तू जाओ। अब यहाँ भैंसे कम हो, दुबराए गए भैंस हमार 70,000 रुपया का, तो कम मारिन डारा। अरे साहब, अब बाबूजी हमार चल गई, जल्दी से उठाई याद कर ली, हमार नंबर और बढ़ जाई। अरे, ई सार तू मोबाइल चलावे का, हम जानी पढ़त है। रुका रहो सार, तुका बताई है। अरे बच्चा, ई का तू मोबाइलिया में यहाँ? हम तो जानी पढ़त हो मोबाइल में यहाँ। अरे पिताजी, ये ऑनलाइन क्लास में पढ़ रहा था। अरे तो ऑनलाइन क्लास पर तो तुम्हारी लड़की का आवाज कहाँ से आवत है भैया? अरे एक स्टूडेंट थी, वो जो गा के पढ़ा रही थी। अच्छा, तो मन गनो गावत थी? हाँ। ये कौन मेरा है? हाँ। ये ऐसे ही पढ़ाया जाता है। अच्छा, हम जाने कौनो दूसरा ही समझ लियन भैया। नहीं, नहीं, मैं पास होके तुमको दिखाऊंगा। हाँ, ठीक है बच्चा, मोबाइल में पढ़ा करो तू, ऐसे हमार नाम ऊंचा करो। और एक बात और, रामचंद्रा कहत रहा कि गाँव में यार तू गुलछर्रा उड़ावत हो। पिताजी, आपने हमें कहीं देखा? ना भैया, देखेन तो कहूँ ना आए है, पर का करियो, कहत रहा वही हम दौड़ते आए ना, देखी लड़का हमार कहाँ है, घर है कि ना है, तो आए देखेन तू पढ़त रहे हो। हम पढ़ रहे हैं। ना ठीक भैया, ऐसे पढ़ो, हम चली तो ठीक है, जाई देखी कहूँ। कहूँ सारे पेपर दिए चला गए तो यही लाठी से मारा, सार के गोड़ हाथ टूट गए, ये कहूँ निकरे बहिरे आज घर से मोहरवे बैठा। निकरो सार तू तब तुम्हें बताई। टाइम ये होइगा, अब लाओ चली पेनौना धैली, नहीं तो कहूँ बप्पा हमार मोहरो बैठा है तो हमें पेल मार रही है दादा। अरे बाप, बप्पा हमार तो मोहरो बैठा, लाओ पेना लुकवाइली तब जाई दादा। चली देखी दादा, ये बाप बहुत देर हो। ये कहाँ जाता रे? कौन है अप्पा? अप्पा फोन आवा है, तोरे खेतों में 50 साँड़ चरत है, जल्दी से हम जाए हाँ के, और तू जाबो तो धीरे धीरे पैर रख के जाबो, बूढ़ पहिया आदमी हो, कहूँ गिरे उर पर, हम जाए थे जल्दी हाँके चला आई थे, हैं? तो ई सार हमें टोपिया पेपर तो ना जात हो दियो तू। अरे बप्पा, तू कहो हम तुका बहुत मार बेट पर हम पेपर ऊपर दे ना जाए थे, चुप्पे जाए थे, साँड़ हाँक के हम तुरंते आए थे ही। हाँ तो जाबो ना करे, देखी सार पता ना तो कलम उलम लुकवाए हो तो। अरे ना दे रहे बप्पा हमार। हाँ, धरे ना हो जाए, जा, जा। अब भाई जल्दी आओ, जल्दी, आधा घंटा। दादा, तुरंते गइया तो तुरंते आन, हमें देर नहीं लगता, साँड़ वाँड़ के मुँह बहुए लाठी जनते हमारी थे कत्ता पियत। हाँ, तो जल्दी जाओ, कहूँ सार दियर का है तो मारी डारा पेपर दिए जाए मा। दादा, 20 मिनट बाकी, 20 मिनट में पहुँच जाए तो हमारे इंटरव्यू ना होई दादा। ई बुढ़ऊ बाप हमारे साथ मारे दादा। अरे दादा, हमारे पढ़े मन लागत है, बुढ़वा बाप हमार कहते जा कटिया बालो, घास काट लेके आओ, गन्ना छील लेके आओ, कटिया वाला भैंस के गोबर भाव ले जाओ, घोरे पटक के आओ। और ये एक मिला, ये जो बिलावन दास चाचा के लौंडा, वहाँ पढ़त है, लेकिन ओके पढ़े मन तनिको नाहीं लागत है। ओका भेजे हुआँ इलाहाबाद पढ़े खातिर। हमार पढ़े मन लागत है, ये बुढ़वा बाप हमार कहते जाओ कटिया उटिया करो। बहुत हरामी, हमें बहुत देर होते, बहुत जल्दी जाए के 20 मिनट में, अरे बाप। तो आज हिंदी का पहला पेपर है, आज लीप दूंगा, लीप दूंगा। मोबाइल तो डिग्गी में रख दूंगा। अरे बेटा, कहाँ जात हो? अरे पिताजी, आज मेरा पहला पेपर है हिंदी का। ठीक है, गाड़ी लेके जाओ, गाड़ी। तो खर्चा उर्चा है? कुछ नहीं है। अरे ये लो खर्चा ले। रास्ता में भुखाए उखाए जाओ, खाए लियो। चाय पानी पी लियो, ठीक, तो आराम से जाओ। चलो ठीक है, ठीक। हाँ, ठीक, ठीक, हम जाते हैं। मूड बनाएंगे, बाबूजी ने तो पैसा दे दिया है। चलो, रास्ते में आज मजा आएगा। लड़का तो हमार पास होइ जाई, कोनो टेंशन ना है ओके। केन कबार देखी, ठीक ठाक लगा कि ना लगा है। गोभी वोभी ठीक ठाक लाग है, धनिया ठीक ठाक लाग है। रुको, रुको, रुको। अरे भैया, कहाँ? पेपर देके बहुत देर होते, बहुत देर होते। बहुत तेज हाँफत हो। हाँ, अरे, उनका ना जानते हो क्या? उनका लड़का, हमको पेपर दे जाए के, बहुत देर होते भैया, लिहा चलो भैया हमार। अरे तुम टेंशन क्यों ले रहे हो? आओ बैठो मेरी गड्डी पे, 120 की स्पीड से लेके चलेंगे। हाँ, हाँ, चलो, बहुत देर होते। बैठो। मेरे रहते तुम टेंशन ले रहे हो? हाँ? मेरा भी पेपर है आज, चलो साथ में देते हैं। चलो। और सिगरेट विगरेट पीते हैं? नहीं, नहीं, मैं नहीं पीता। बताओ नहीं, 1 घंटा होइगा खेते में यहाँ भैया नजर ना आया है। हमें लागत है टोपिया के पेपर तो ना चला गा बे सारी, तबही ने 1 घंटा होइ गया का आए। चलिए भुलावन दास से पूछी कि कहाँ गवा, इधरिया आवा हो तो बताओ। देखी कहूँ सार हमका टोपिया के पेपर ना चला गा होए दे भैया। अरे भैया, ए, कहाँ जात हो रामचंद्र भैया, कहाँ? तू टोक दे, तू सुबेरे सुबेरे तू टोक देते तो हमार काम होत ना है। अरे का होई गवा? सुबेरे हमार लौंडा आवा है, साँड़ हाँके सार पता नहीं कहाँ गायब है तबहिने से नहीं। तू जाने ना है, हाँ। हमारे लौंडा के साथ है, गा है पेपर दे। पेपर दिए चला गए तो उनका वो मार मारा सार, तुहूँ का मारा सार, तू ही भेजे होगो कि जाओ चला जाओ। अरे हम कहाँ भेजे ना भैया, हमार लौंडा जात रहा पेपर दे, रास्ता में मिल गया तो बैठ के चला गवा है। तू सार अपने लड़का कलेक्टर बनाओ सार, हमें नहीं बनाओ, वो भैंस मांजन 70,000 रुपए को है चले खवावे। तुझसे कोई कहा है कि हमारा लड़का कलेक्टर बनता है? हाँ सार, हुआँ 70-80 की स्पीड में यहाँ गाड़ी चलावत है, बैठाए दियो, बजाए कहूँ लड़ भिड़ जाए तो। अरे, इतना आराम से गा है, आराम से गा है सार, अभी बलरामपुर जिला में तीन लड़के सेंटर देखे गए हैं, मर गया। ज्यादा बोलो ना। कहूँ कुछ बात है, तुका मारिन डारा सार, तोरे ऑक्सीजन लागी, हम पानी है, गोंडा एक महीना भर्ती रहबो। अरे चलो, तू मार, मार, हमारा लौंडा कलेक्टर बना। जाए तो है, तुका तो मारिन डारा सार है। जाओ। सार मरा जाते हैं, पहले लड़का पढ़ावत ना है। जब बाप दादा रहे, जैसे न हुए, अपने लड़कों को ही बनाए दे है। डिजिटल इंडिया होएगा, कुछ जान उन पाई ना। ये हमें बाप नाहीं देखा, सार अपने लड़का पढ़ावत ना है, बताओ। हाँ। चलिए भैया, चुप्पे नंबर चेक कर लें, तो बप्पा हमार कहूँ नंबर चेक कर देख लें, तो कनपटिया हमार उधेड़ दें दादा। अरे भैया मुखिया। हाँ। नंबर चेक करो, देखो आएगा। हाँ, हाँ, रिजल्ट देखो। अभी चेक कर रहे हैं, अभी चेक कर रहे हैं। दादा। पहले मैं अपना चेक कर लूँ। हाँ, चेक करो। अरे, मैं तो फेल हो गया। अरे दादा, हमार चेक करो। चलो, फुल नंबर अपना बताओ। 2712। 2712। 88। 88। 39। 39। अरे, तुम तो पास हो गए। अरे दादा, अरे दादा, चली बप्पा सबने बताई कि हम पास हो ही गए हैं। अब क्या करूँ, अब तो मेरे पिताजी घर से निकाल देंगे। ना बोया हो? हाँ, बोए तो हन भैया, धान वान बहुत चल गया है। अब गहुआ हुआ ठीक ठाक लाग है? हाँ, गहुआ तो ठीक लाग है। आपन बताओ, कैसे है? हमार तो एक नंबर लाग है, लौंडा कमने हम जूते पेल मार डारे, सुबेरन बेच देते जाओ, खेत रखाओ, और संझा के यहाँ गोबर मारो, वहाँ लेके जाओ। अच्छा। और फिर 70,000 रुपये भैंसियों लायक बांध दे रहे, वहाँ का खवावत है आराम से। हाँ। और तू अपना लड़का कलेक्टर बनावे में बाझा हो, तुका बिलवाए तो छोड़ी कहा लड़का। तो का करे भैया? परेशान ना। हम रहन। बाबूजी प्रणाम। हम तो पास हो गए, पास। पास हो गए बाबूजी, पास। कहाँ पास हो गए रे? कहाँ पास हो गए? रिजल्टवा पास हो गए। तो सार तो पढ़ता ना रहे तो कहाँ पास हो गए रे? अरे पास हो गए। और इनका लड़का फेल होइगा, फेल। इनका लड़का कहाँ फेल हो गए रे? वहाँ लखनऊ यूनिवर्सिटी में पढ़ावत रहते तो जिला टॉप करे हो। अरे दादा, जा उनके रिजल्टवा देखो, सपाचट है सब। भैया ना आए हुए सकत, हमारा लड़का फेल जा पहले उनके, अपने लड़का मुँह लटकाए वहाँ बैठा है, जाओ। चलो देखी भैया। जा उनका फांसी वांसी लगाई ले भैया। हैं? फांसी वांसी लगाई ले, बहुत बुरा वो सटका का मूड हो। चलो भैया, देखिए। ये सार भैंस खवावत रहा, घरे रहत रहा, तू सार खेत पात बेच के, गेहूं गन्ना बेच के सार पढ़ाया है। अब की यहाँ प्रयागराज लिखा है, जौन ना है, दिया जाए, देखी पहले। तख्ता साफ कर दी, यह मोड़ में आए खड़ा है, बप्पन मिल लो, मुँह देखो कौन मोड़ में आए खड़ा है। क्या भैया? अरे बाप, इतना पैसा लगायन भैया, पूरा खेतो सब बेच दियन। भैया रामचंद्र, मत डंडवा दियो। हाँ, ले, तो अरे, पास हो गयो तू, हैं? हाँ, पास। अब चलो भाई, बेच दे लागे। हाँ। और तुम्हारे इलाहाबाद हम नाम लिखवाई। वाह पिताजी, वाह। हाँ, चलो। ठीक है, हम